जानत है भैया, बाबू, बहिनी, हमरे बहिनिया के पतरकी के बियाहवा तय होइ गा है, तो हम आएन है काल्हि नैहरे अपने। तो अम्मा हमरे कहीं बहिनी कार्डवा बाँटे के रहा, अबहीं तक बँटे नाहीं ना। तो हम सोचेन कि लाओ भैया हमहिने बाँट डारी पूरे गउँवा भरे में घूमि घूमि कार्डवा। ऐसे अब पुरानी सखी सहेलर, चाची पितियान का सबके भेंटो मुलाकात होइ जाए और कार्डवो बाँट लेबे। अब दूसरे केहू के देबे कार्ड बाँटे ताई, तो उ भैया एक दिन के मजूरी जोरे लागे, कम से कम हम बाँट लेबे तो मजूरिया तो हमार बचि जाए। आप लोग बतावत जा, हम सही करत है कि गलत? उतना बचाई लेई हम, ओकर बाद ओके पानी पूरी खाई लेबे जाई के। अरे मोटका बहिनी, तू कहिया आई गऊ? आ ई का रखे हू मुड़वा पर डलरा सलरा? कार्ड बाँटे निकरी हो का बियाहवा के? अरे काकी, आई गएन हमहू, अबही कल्हिए तो आएन है, पतरकी के बियाहवा परा बा ना, वही खातिर आएन है। और तुमका छुट्टी कहाँ रहत है नैहरे सैहरे आवे के ताई? हाँ बहिनी, सही कहत हऊ, शादी बियाह न परे मनई का, तो जान ला केहू बहिन बिटिया से भेंट मुलाकात न हुए। कैसे तू बहिनी कार्डवा बाँटे निकरी हो, और केउ नाहीं न घर में का? अरे काकी, सबहिन बिजी रहा तो हम कहेन लावा हमहिन बाँटी आई, हम फ्री है तो वही ना, वही बहाने सबसे भेंटो मुलाकात होइ जाए। अब बहिनी, ये दोनों मेहरारू के हुआ जौन तोरे पिछवा हैं? अरे काकी, ये हमार देवरनिया हुआ ना, वहाँ है न्योता करे ना, तब यही नाते इन्हों हमारे सथवा आई गई, कहीं हमहू चलब दीदी, हम कहेन चला। बहिनी भर क्यों? अरे जीजी, सबका कार्डवा बँटबू, गोहरउबू केहू का, कि ऐसे खड़े ना बोले? अरे निकलत जाओ काकी, बहिनी, भौजी, सब कार्ड लैला, कार्ड बियाहे के। हाँ? आई गऊ बच्ची, ला शादी के कार्ड लैला। एक बात और सुन ला बहिनी हमार। बोलो बच्ची, बोलो। कार्ड तो देत हई बहिनी, लेकिन सुन लियो, एक्कै जनी के न्योता है, चाहे तू चली आओ और चाहे अपने मालिक का भेज दियो। आ नाहीं तो बहिनी भैया का भेज दियो, उ जौन बाटे हमरे, कह दियो टिफिन उफिन लइके ना अइहैं, ना तो लइ जाए भर के तुमका खवावें। एक्कै जने का खाए के व्यवस्था रहे हमरे किहाँ, एक्कै जने के न्योता पाती है। अब उनसे कह दो गिफ्ट उफट बढ़िया से लइके अइहैं। अरे बतावा बहिनी, यही मेर जिज्जी न्योता बाँटती हैं, के आए बँटवाई पे? इनके साथे आवे लायक ना नरे दखिनाही, अपने साथे साथे हमरे लोगन के बेइज्जती होइ जाए कि देवरनिया वैसे होइहैं। और हाँ, एक बात और जान लियो, गिफ्ट सिफट बढ़िया बकायदे लइके अइहैं और व्यवहार सेवहार बढ़िया बकायदे लइके अइहैं। जितना हमार अम्मा दे रही हैं तोहरे सन के बिटिया के बियाहे मा, अपन बिटिया के बियाहे का डायरी पलट के देख लियो घर भर, और बढ़िया से देख ताक के तब वही हिसाब से सब लइके आवत जाओ। जितना दिन रहा उतना ओसे ज्यादा आवे के चाही, कम नाई। तब बहिनी सस्ता जमाना रहा, अब महंगाई आई गे, कितना महंग कुल सामान होई गे बाटे। और एक मनई खवहिन मा ही कितना लाग जात है। जैसे अब के हिसाब से जौन महंगाई सहंगाई चलत बा, वही हिसाब से व्यवहार करिहैं, बताई देत हई न्योता हकारी। देख ला कितनी महंगाई बढ़ गई बा बहिनी। अब एक बार और बताई देत हई, यक्कै जने के न्योता बा, एक घर से एक जने बस। चुल्हिया नेवारी न्योता नाई ना कि घर में मुँह उठाई के चल दियो। हाँ, और ई ना सोचो कि टिफिन लइके बड़का भेज देई और पूरे घर भरे के संती वहीं पूरी, कचौरी, पुलाव, पनीर कुल बाँध के और पैक कई के लइके चलावे घर भर हियाँ बैठ के दाबो दाब मचावो। हाँ? अब की बहिनी हम गेटे पर अम्मा हमरे मनई लगवाई दे हैं, मनई चौकीदार दुइ ठो, वही गेटे पर खड़ा रहे। जो कोई टिफिन पन्नी सन्नी झोरा झंडी लइके आए, भरी भर लइके जाए खाना पीना ना, वहीं ओके कुल उतरवाए उठे। और ओकरे साथे ओके कपड़ा लत्ता जौन पहिने ओहिने होए, उहो कुल उतरवाए के धरे उठे। मोटका ना, तोहरे न्योता कहिया तरसा नाई ना केहू। न्योता दियो और चाहे ना दियो। न्योता दे आहू बहिनी कि धमकी दे आहू? तार माई ऐसे कहे रही कि ऐसे जाके सबका न्योता दिहू? अरे बहिनी भौजी हो, ई धमकी ना हुए, ई न्योता हुए, न्योता। जौन अब के नियम कानून सब बनावा गा है नया नया ना, वही के हिसाब से बा। यही के मारा बहिनी तुमका बताई देत है कि गलती ना करिहैं, ना अब की बहुत भारी बेइज्जती होइ जाए। बहिनी, ना तो एक मनई के न्योता रहे, जितना किच्ची बिच्ची अंडा डोइया रहे, सबका खेदेरे के लइके अइहैं खाए के ताई, और टिफिन ऊपर से लइके अइहैं भरी के, ममा पूरी कचौरी कुल लइके जइहैं घरे मेहरारून ताई। यही नाते अम्मा हमरे इहो कहे रही कि जे गिफ्ट सिफट लइके आए बढ़िया के, तेहिन के कार्ड दिहू, और जे ना कुछ लइके आए, ओका कार्ड साट दे कम नाई ना। हाँ? अब बहिनी सब अइहैं, का करिहैं सब, हमरे गाँव के नियम बा, एक जने अइहैं, 10-11 रुपया व्यवहार कई दइहैं, न्योता लिखाई दइहैं, और 10 मनई खाना बाँध के गठियाई के लइके चला जइहैं। नहीं कि बरतियन का हमरे कम ना पड़ जाए कुल। अब बहिनी जो सुनि लइहैं केहू खिया न्योता बा, अरे तो बहिनी 10 दिन पहिलवा से खाब पियब कुल छोड़ के अब बैठ जइहैं, जौने आँती तकले, आँती तकले ठूस ठूस भर लिहैं, जौने 10 दिन खाए काम ना लागे। यह मेर के तुम्हरे गाँव मनई हैं। हाँ? अच्छा जाओ भौजी, अब कार्ड पाई गयो ना, अब जाओ, अब भैया का बताई दिहो कि मोटका बहिनी आ रही, कार्ड बाँट के गई हैं। और तिलक सिलक में ना केहू खाए पिए की व्यवस्था नाई ना, ओमा केहू के न्योता हकारी नाई ना। जाओ बहिनी, अब हमहू चली दूसरे घर देखी। मोटका ना, लेओ, अपन कार्ड पकड़ो, और तुम्हारा न्योता ना हमका नाई चाही। अपन कार्ड सार्ड अपने घरे लेके जाओ, अपने माई के दे दिहो वहीं। लेओ अपन कार्ड सार्ड। अरे ए भौजी, काहे भाग जात हऊ? सुनाओ, सुनाओ। अरे एक टोक सुनबू तो हमार बतिया काव कहत हई? अरे भौजी, हम तो मजाक करत रहन कि देखी भौजी हरे काव कहत ही, और तू तो तुरंत बुरा मान गऊ झट्टे। कार्ड ले लिया भौजी, इतना बुरा ना मानो। बहिनी, हम तो मजाक करते हैं, नंदी वही इतना हक हमार नाई बनते। आय? अरे सब आवत जाए घर भर, लड़का बच्चा, और काकी के ले आऊ, और भैया के ले आऊ, सब का। ना नात बात होइए, उनहु के बलाई लियो खाए पिए के खातिर, तो कमी थोड़ो गेड़े बाय। हाँ? अरे बहिनी दीदी, तू तो बहुत नीक किहू। अरे बड़की जीजी, हम तो जानी तू सही में ऐसे कहती हो, अब पता लाग कि तू मजाक करत रहू है। अच्छा चलो जीजी, अब दूसर घर देखो, अतंची गावा बजावा भाई, टाइमो पास होई, तो गौतिन बजौतिन ना हऊ आज।